चला, आ, तब झगड़ा करे थे, चला, चला, हटा। कैसे के कुछ मार दी, टूट जाबू। अरे राम हो, आज तो गेहूं धोत धोत हालत खराब होइ गया। एक तो भगवान घाम ना करतन जल्दी सुखाई जाए, कतो उहाँ फैलावा, कतो उहाँ फैलावा, तीन तीन तसला ढोआ, इतना धोए आज थक गए। अब चलते तसला उसला रख के आराम करब, ओकरे बाद उठब तब बनवाऊ, बनाऊ खियाऊ। तसलवा ही रख दिए, बस तसलवा धोवल कर। अब कुछ जुगाड़ घर बटोरे बाटे। चलिए आराम कर ले पहले। हाँ देखा, तसला धई के चली गई है ना, तसला मिला रहा हमरे नैहरे से। अब ये माई जवन हो जबरदस्ती जब बंटवारा होए लगा हिस्सा पाती, तो हमार तसला लई लिहिन जबरदस्ती। आवा, केहू देखात नहीं, हम अपन तसला उठा लिया बस। उठा लिया बस। ए हरजइया, हमार कुल सामान धीरे धीरे, धीरे धीरे एक एक के उठाए के धई लेथिन। अगर हम देखी ना त अपन सामान पउबे न करी। हम पहिले कहत रही तसला हमार निकार के धरे बा, लेकिन कहई नाही, हम नाही ले, हम नाही ले आई। अब तसला उठाए के धई देते आई ना, जब आवे नहीं आवे पूछे तसला का बा तब बताई ना। अरे राम। इसका सही नींद त टूटी। भगवान बरसिया का चले घसिया छोले ओलाई। बरसिया तो लागत। अरे माँ, तसलवा कहाँ गई? हम तो घर में ना रखे, यहीं रख रहे, माँ, तसलवा कहाँ गई? ये हर जगह तो ना लइके। अब ऐसे पूछत ही माई से, नहीं लइके ही। पक्का ये हर जगह लइके होएगा, पूछ ली। हे दीदी, दीदी, का हो? हमार तसला लइके आए हो का? हम का करे तहार तसला लइके आए? हमें कौन तसला के जरूरत लग गए? और कहिए तू तसला खरीद लू? नाही, खरीदे रहे ना, गेहूं धोए पे सोचे घसिए फेंक देब, अम्मा ले गई, चलते पूछ ले। तो जा पूछ ले ना, बिना सोचे समझे केहू घरे में से जिनो लिया आवा। नहीं, हम पूछे सोचे दीदी तू। हाँ, जा। आवा हरजइया, देब तोहे तसला, लेबू? घुस गई घरे में, ना सोची के का करत, का नहीं करत ये। आवा ला तसला घाय बाई तो। हे अम्मा। का हो? देखी ना अम्मा, ये सोई पूछ लेते। अम्मा। हाँ, बोला। घर में तसला लइके आऊ का? नाही दुलहिन, हम का करब तसला? हमार तसलवा का होई गे, बरामदा में रखे मोहरवा लगा। अरे, वह बड़की लई गई होए। पूछे तो कहत है, नाही, हम ना लई गई है। कबो कहत हम कुछ किहे है? हम ओकरा लागत अम्मा ये नहीं लेहे हैं। काहे कितना पूरा घर ढूंढना लेकिन मिला नहीं। जा देख होई घर में होए। अब अम्मा जान तू, जब हम तसला मांगे गए, दीदी तसला ले आओ। हाँ। वो कलछुल लेके निकलिन है। अरे वही घर में होए। हाँ, पूछबे करब इनसे ने। हाँ, जा, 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 वही घर में होए, जो ना होए तो निकाल के लेके चली आओ के। ठीक बा, ओकरे घर में घुस के ले, जब रचको हल्ला हो, तू चली आओ। हाँ, हाँ। चला जा अम्मा, हमरे साथ ही तक तो अब जाबे करम ओकरे घर में। करे है, करे है, बाहर आ, बाहर आ, बाहर आ। बाहर। माँ, तसला दे। कैसन तसला? जवन चुराई के ले गया ऊ है। अबे मारा उल्टे हाथ में चली जाओ, हम का करता तसला छुई? हम का करता? तोहरे अलावा हमरे घर में केहू बटबे नहीं किया। अरे तो नाई बात हम चुराई ली है, तोहरे ना चोट्टी ना हम ना है, जैसे हमारे एक सामान चुराई खाई ले तू। चोट्टी तू बाबू। तू चोट्टी ना है रे। तो जब तक चोट्टी ना है, तो मैं घर में घुस के देखे। हमरे घर में से कब निकल जाओ, हमरे घर में से निकला, हमरे घर में से निकला। हे अम्मा, वो देखा जबरदस्ती करत है। हाँ, ज्यादा मन बढ़ गया, ला, ला। ये देखा, ज्यादा हाथ जिन चलाओ, समझू ना के कहे से, कौन बाहर खाल कहे, सब तसला चुराए है। तैं हवाई के रहा, तुम्हारा तो होता ही चुराए है कुकुरिया। हाँ, हम चुराए, हमें देखो, बिना देखे ना केहू कहा जी कर, हट जा हमरे मुहारे पास, समझो ना? तैं ले है। हमरे मुहारे पास चली जाओ, हम कहाँ से लिए है? हाँ, तोहरे लड़के बा हमरे घर में। चोट्टी से हवाई के रहा तो हमरे नैहरे से तसला मिला, उठाई धाई लेना, भाई पता नहीं चला उ तसला तैं नहीं ले है। नहीं। हाँ। देख ला, चोराई घरे नहीं, नहीं बतावत रहू हमें। तोहरे रूम में तो मारे गई नहीं है। तोहरे घर में से लेके आई है, तोहरे घर में से। हाँ, तू हमरे नैहरे वाला है, तू कैसे लेके आऊ है? देखा तो मन को निशान लगा, पूरा पूरा अरे माई। हाँ? अरे, ऐसन चट्टी कबो देखबे नहीं करे हम। तहार पतोह दलिद्र है, ले गई हो हमरे घर में चोराई खाई गया हो, सोचा है नहीं, जैसे झगड़ा के चट्टिन बने देबे। कुकुरिया नहीं तो अपने घर में मैं कदम तक नहीं रख दे, तू तोहरे घर में जब रख दे, भाई। चला, चला, रात अब झगड़ा करे थे, चला, चला, हटा। पैसा के कुछ मार के टूट जाबू। आओ, अब कौनो सामान लेहू? ये बूढ़ा हट जाइयो ना, और हन जाए के घरे में से निकार ले आई हैं। भले बा, अब एक रूम दखल के ना, कुल रूम कब्जिया ली, तब बताई तो हैं। ऐसे तोहई सास पतोह हम थोड़ो छोड़ब। तोहई सब हम ना, हम सबक सिखाए के छोड़ब, घबराओ मत। का हो अम्मा? का हो? देख लू। अरे हम बहुत दोनों के तबे समझा ऐसन हरजाई जेठान तो आज तक देखबे नाहीं करे। अरे जबान सीध करके बोला, तहार बड़ी है, बड़ी है। हमरो माई जेठान रही, देखत रखे तो अच्छे से रह जात रही। इनकरे एक दिन जेठान तो हम कभो देखबे नाहीं करे। अरे ई हम जब से आए हैं तबे से हम कुल सहज सुनत चली आवत पहले है। चोरी ऊपर से सीना जोरी। हाँ, ऐसे करत हिन। अब संभाल के रखू आपन सामान। अरे जा। अम्मा, हमें का पता है तब चोट्टी नहीं। हाँ, जा, तू अपन जा, देखा ना, मैं दाँव पाँच फिर लिया जाई घरा में। हमार झाड़ू ये कुछ इतना अरे जा, पहले जा, जा देखा, हम गोड़वा धोई ले। अगर अम्मा अब हमार सामान छुइन, उनका चेतावनी दे देते हैं, मारब जौन हम पीछे अरे हमसे का चेतावनी देत हौ, जा ओसे बता दे अम्मा। तोहाँ का बताए दुलहिन, अब मुड़ा मुर्दा उघारन त बहुत देखात है। हमार बेटी जानत हो, बियाह गई लौट के आए, अरे इतना बड़ा बड़ा खूब हार पहिरे रही, इतना बड़ा बड़ा करधन पहिरे रही। अच्छा। एमन सोने का पहिरे रही। दे रही का? हे, ऐसा मोट मोट पहिरे रही। दे रही का दीदी? अरे हमार अपने नहीं, ससुरवा से पाए हमार बिटिया। अच्छा। चली गए हमरे संगा खेतवा में, ई का काम के ओलाई रही, ओलाई रही, गई जल्दी से ना ओका बेगिया खोल के कुल गहनवा उठा ले गई। गहनवा ले गई, जान तो का की है? अब संझा ओकर भाई आइ गया, वो अपने भइयो के दे दियो, भइयो लेके चला गया, बेच के खाए, इनके देबो नहीं की है। नइहरो वाले ऐसे हैं? बोले ऐसे हाँ, और इनका देबो नहीं की है। बाद में गाय रोवत के आने, कहा था हमें का दिहे रहू है। अब मम्मा इनका आज टिके ने, अब हम उन्हें सुधारत है ना। जा, जा सुधार ना आवा, सुधारबू तबे सही रही। हाँ, जा, अब हम चलिए अपन हाथ गोड़ धोइ ले, खाना खाइ ले। ये ना ससुइया पतोहिया ना कुल मिली हैं, घबराई जिन, ना छोटकी लात मारे ना कहे का रही, अही हमरे लगा का, एक बुढ़िया त हम कबो न पूछे भी, बहुत हरामी बा बुढ़िया। आइन, आइन पतोहू तरफदारी लेवे, छोटकी तरफ बोलत हऊ, बोला ना, तोहार एक दिन जुबान बंद हो जाए ना, कहे का रही। ई जब से आई नगिनिया हमरे घरे ना, तब से अत्याचार मचाई रही है, मार तो घर सत्यानाश कई देत बाटे हरामिया। कहो, तू इतना चोट्टिन हऊ? अब हमरे सामने, आँखी सामने सट के चले जाऊ। ए, तोहार देख के तो हमें हँसी आवत है। हँसी आवत या? तोरे माई झुलनी चोराए है, हँसी आवत या? हाँ, हमरे माई झुलनी से नहीं चोरा, तो रोज चोरा ले हू। ये देखा, अब कहा था, देखे ना आयो कहू जी, उ बूढ़ा चोराए रही, हम ना चोराए रहे। अरे, बूढ़ा के बूढ़ा चोट्टिन थे ना, तो सीधी साधी है, जौन कहबो सुन लेंगे, लेकिन तोहरे से चोट्टिन कबो देखबे ना करे। एक तो चोरी, नीचे सीना जोरी। चले जाओ हट हमरे आँखी सामने से। ना जाब तो का कर लेबू? का कइ लेबू? हमें जिन सटा, हट चली जा, हूँ जा, तोहर बूढ़ा सपोर्ट करी, हम ना करबै। इतना ही ना। दलिद्र जा। ननदियो कुल गहनवा चुरा ले रही। एका बतिया के बताई देहे से? नइहरवा भेज दे रही। ऐसन हरजाई भौजाई देखबै नाहीं करे। के कहे से ननद गहना चुराए रहे हैं? के कहे सा? चुराए हऊ। के कहे सा? कवन हरामिया कहे सा? कवन हरामिया कहे सा? हम ननद का तोहार चुराए रहे? माई। हमार माई? हाँ। हमार माई कहिए दाऊ चली गई। नहीं, नहीं। हमरे माई बाप के ऊपर चढ़ू जिन, ऐसे मार देना, थुथुला तहार बैठ जाए। तो कौन से हमार हाथ कम बाटे? हाँ। हम ऐसे मार सकी जिन जानू, हमार भतार रुपया कमाता, हमें क्यों न बोले? ये न मोहना रगड़ दे, मर जाबू एक दिन में। हाँ, तू पैदा करब ना, रगड़ देबू, तो हम रगड़ देबे, ले तो देखत हूँ नहीं, तू हमें पैदा किया हो ना, बोला तू करर करर, लाज नहीं आवे। नहीं तो। भाई चोट्टिन रे, तो खानदान चोर। तोर खानदान चोर। के कहे सबे पहले बताओ, बताई तब। के कहे, हमर नाम बताओ। तो का करे नमो बताई, का करबे नमो सुन के ताई? नहीं, नमो बताओ ना, के कहे समसी? हाँ, जाबे वो पैसा ले चढ़ा बढ़ा के कहबे, "झूठ बोल दे, झूठ बोल दे।" झूठ बोल दे। चोट्टिन नहीं। तै चोट्टिन रे। नहीं चोट्टिन। अब हम बताए तो के कहे सा? मैं नाम बतावा। बताई? हाँ। बताई? बताओ बे, दूध के दूध, पानी के पानी कइ लेब हम। बूढ़ा कह रहे, जेकरे बिट्टी तू चुराए रहो। बूढ़ा का अब्बे हम बतावत है, घबराई का? हे, अम्मा कुछ कहो जी। चलती देखम ना, ए जंगी छोट काल में। कौन है बूढ़ा? के कहे सा? के कहे सा तोर बिट्टी कहाँ चुराए रहे? हाँ। के कहे से चुराए रहे? हम कहे है। कई चुराए रहे तोरे बिट्टी गहना? पूरा, पूरा हरवा, मंगल, अथवा कंगनवा, करधनिया, तीन चीज चुरा लिया, ओकर जनी कीमत कीमती रहा। अब कह रहे ना, ज्यादा बोलो जे नहीं, ढोड़ा देख चापा ए! मार। हो, हो, हे, देखो, हे, देखो, तब ना, हम, अरे, हाँ। हम ना ऐसे हाँ, कर सकते। कह देबू। झूठ पूरा केहू बहनी बिटिया बदनाम जिन करा, एक हाथ हम लगाओ, एक हाथ अम्मा। अरे सुन पहले, अपने भाई के दे दी है, ला भैया ले जा, मार धरे रहा। तो भइवा इतना चालाक निकल गए ना, इनके एक देवा नाहीं कि कुछ खतम कर दे। सीधा कह दे, हमरे अटतै नाहीं रहा, बिटिया के कऊ गहना ही नाहीं रहा, या उल्टा पतोहू के लगा। अरे तब का, हाँ। दूसरे के लेके मार झमकावत बाटी ने। तोहार कमाई झमकावत आई। रानो पर तो चोरी किहे रहो। अब कह दे बूढ़ा, ये बेनवा देखत ना, घूर दे, हाँ, घूर दे। घूर देबू। सच बोले में काहे कड़ुआ लागत बा? काहे कड़ुआ लागत बा? हाँ? जानत हो, जब सच्चाई बोलबू ना, कड़वा लगबै करे। हम जाते हैं तो मैं हमारा रास्ता से कहते हैं, शर्म नहीं लगाता है सोवा, इनके। सोवा के दिन चाप देब गटइया, मारई जाबू। तो हम के का कुल बात बुढ़िया झूठ बोलत है। उ तो पकड़ के तू झूठ बोलत हऊ। हाँ, हम जानत हई सास पतोह मिली हऊ ना। झूठ बोले तोहर माई सिखाए ना, रुके सीखे हऊ। तोहरो रास्ता हम देख लेब, घबराऊ जिन, बहुत जल्दी तोहर रास्ता हम ठीक करब। नहीं तो, एक तो चोराए के और अम्मा ढोरा चापत हैं, देखित कैसे चापत हू तू। ए देखत हऊ अम्मा। का भा दुलहिन? छछा का मचाए रहे हैं? अरे दुलहिन, तो हम का बताए रहे, ये बताए रहे ना, ओसे हरदम बच के रहा करा। हम तो सोचे कि बाहर खलवा के समझाए, लेकिन ना समझाए पाए। तू गारी गोता जिन देवा करा, तू खाली आपन सामान हरदम जो है, अरे खेतवा केरी जात है ना, जन कुछ रहा सब जब जिसे तोड़ के ले आओ तो बेच लेत है, तबे आज धनैका भाई बने थोड़ का। इही हम गरीब कुल में छोटिन है। अरे, वो बहुत आगे बा, खाली इतना तू करो, आपन ताला हरदम बन के आपन सामान इसको बाहर रखो जे। हे अम्मा, एकदम आपन है ये अंगूठिया, अंगूठिया कुछ सोना के अलमारिये पे रखे है। ना, आजू से कुल आपन पाक करना है, अब झगड़ा कैली ओसे हऊ ना, अब वो हरदम दाम साधे, अब आके बचा के रहो, अब झगड़ा जिन करो दुलहिन। जौन दिन लगा दे मोहरे पर थिन जैसे ही ना छटक के मारे जनिए पीछे के तब बस मजा आए। नहीं, नहीं, कुछ करे के नाई ना, तू ओसे बचे के रहू है। काहे आज झगड़ा के रान पर कुल जान गया है, अब दाँव बहुत जल्दी साधे बची रहू है। काहे हमें धमकिया दे, अब जा हम चली सोई जाई ना। ठीक बा अम्मा, लेकिन कुछ कहिए तो बताऊ। हमें का कहिए, हम तो अब तना छोड़ देते ना, लेकिन दोबारा अगर कुछ करें तो हम देखा ना कैसे सुधाई थे। हाँ, तो तू अब जा, तू सो, चली। सोचित है, सोचित है, बड़ी है, जाई दे। देखा, दोनों मिली बैठ खइयवन कैसे मुँहे मोमो ना डाल बतिया तो बतिया गया। दोनों जनी की मुड़ी ना हम ही मस्का, पूजा ही मस्की ही, दूसर केहू ना आए। हमारे शिकायत होत है, इन्हन भुन भुन का कह सकत ही, हमरे शिकायत करही ना। हे अम्मा, तो घर में गई। घर में गई ना? हमारा अंगूठिया। अरे जा, हरे से उठा। अब्बे जात है अम्मा। हाँ, जा, जा देखा अपन।